का रे छोटका, हमा काहे यहाँ बोलाए लाई है? अरे रात दिन खैयस करे ही बड़का, वका नाई देखत हो? वका तू साफ साफ बयान दियो, तू हम्मा कई बिस्सा दिए हो, कई बिगहा दिए हो, इन्हें बताओ। आज यहाँ फैसला होई के रही, एका जाने रहो। रोज रोज खैयस हम्मा नाई नीक लागत है घर के। तू बैठा रहत हो, गुटुर गुटुर सुनत हो, हमार मूड पाका होई जात है। ये बड़का हम्मा रोज अतना बोली सुनाई दिए थी कि काव बताई। अरे अब काव फैसला करबो, काव फैसला करबो, एका बताओ। सारा खेतवा तू लिखाई लियो चोरी चोरी खियाई पियाई के, अब तू काव फैसला करबो? जौन बचा है ओम लपटियानी है। देख लियो दरोगा साहब, ये ऐसे हमरे ऊपर झूठा इल्जाम लगावत ही। एका जान लियो, ऐसे ये रात दिन हमरे पीछे पड़ी रहत ही। एकर आज तू फैसला करो कौनो मियर। अरे मोटका किसका नाम है? अरे साहब, हमरे, हमरे। और ललका? हमार नाव है साहेब, ललका हम ही हुई। तो तुम दोनों के पति नहीं है घर पे क्या? तुम दोनों आपस में फैसला करती हो। नाही साहेब, है दरुआ सरबिया पियक्कड़ गजेड़ी कुल एक नंबर है। यहाँ वाल पी के पड़ा रहत है। और तुम्हारा ललका, तुम्हारा पति क्या करता है? हमार पति नाई है साहेब, चला गए दुबई। दुबई है, 3 साल बाद तबे अइहैं। तबे ये बड़का हम्मा हरदम सतावत ही, हम्मा जिए नाई देती। ई बताओ साहब, हमार खेत, जब हम आधो आध का हिस्सेदार हई, तो ये सारा खेत काहे लिखाई लिही? 25 बीघा जमीन रहा हमरे बुढ़ऊ के, पहले हम आए रहन कि ये आए रही? सारा काम धाम हम किए नो, 4 दिन का ये आई, उन्हें जियाए ला हई। 50 साल हम्मा होई गया आवत जात, हम कब्बो नाई लिखाई लिहन। ये 2 साल से आवे जाए लागी, ये तब से पूरा जमीन लिखाई लिही। तो साहेब, हमरो तो लड़के बच्चे हैं, हमरे लड़के बच्चे का करिहैं? हे ललका, तुम कान खोल के सुन लो, तुम्हारे नाम 420 का केस लगा देंगे, तुम जेल चली जाओगी। आधा संपत्ति, आधा प्रॉपर्टी, दोनों बराबर बांट लो। जितना जमीन लिखाई है, उसका आधा इसको दे दे, नहीं तो जेल तुमको इसी हाल में भेज दूंगा। साहेब, इनो बुढ़ऊ का जेल भेज दियो। इनो बुढ़ऊ का बुढ़ौती में उमरिया सफल होई जाए। बहुते छोटका गोहर लइके दौड़त हैं। घूमे चले वही जेली में चक्की पीसे, जेल का रोटी काटे। क्यों बे बुड्ढे, एक पतोह को क्यों लिख रहा है जमीन? इसको क्यों नहीं दे रहा है? साहेब, ये छोटका हम्मा डरवावत ही, धमकावत ही। हम्मा धमकावत ही, कहत ही, "वन्ना जमीनिया देबो तो तुहें रतिये क दाग दियब, तुहें जहर दई के मार डारब।" हम डर के मारा नाई कुछ कहित साहेब। अब्बे कहूँ हम्मा जहर दई दिए, मार डारे, तब हम का करब? देखियो साहेब, देखियो सच्चाई का रहा। ऐसे हमरे साथे छोटका चाल चलत रही। ए ललका, तुम्हारा एक केस और बन गया। बुड्ढे को डराने धमकाने के मारपीट के केस में धारा 151 में जमानत कराना होगा। अब तुम 2 दिन के लिए जेल जाओगी, ठीक है? नाही साहेब, हम ना जाबे जेल, हम्मा बहुत डर लागत है। हम ऐसन काम अब नाई करब। जौन बचा है आधा आधा ये लिखाई लिए, लेकिन आधो आध ख्याल रखें ये बुढ़ऊ के। जौन हम लिखाई ऊ में से आधा दई दियबे। ये बतिया हम घरहू कहत रहन तब काहे नहीं मानत रहू? हमहू इहे कहत रहन बड़की, लेकिन ये नाई मानत रही। हम्मा डरावे धमकावे रात बिरात। ओए मोटका, इस बार जमीन नहीं मिला तो बताना, ललका को जेल भेज दूंगा 420 धारा में। ठीक है, जाओ। ठीक है सरकार। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए हुए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दियो। ऐसे रोज निक निक वीडियो देखत पाइबो।